अरे सावन कै दिन है सुहाना, बलमा नैहर में ना आना। सावन कै दिन है सुहाना, बलमा नैहर में ना आना। नैहर में ना आना, नैहर में ना आना। कुछ दिना हो, कुछ दिना अकेलई बिताना, बलमा नैहर में ना आना। ये दादा, भतारिया लगे फोन लगाई के गाना सुनावती हैं। हाँ, और हमसे कहती जाइत ह बहरिया भीतर लोटा लइके बगिया म। साल भर से नैहरिया परी हैं भैया लोग, बहिनी लोग। आज भतार आवे का तैयार है तो देखब कैसे गाना गा के रोकत ही। हाँ, ससुरिया जाए के नाव जल्दी नाई लेती, बड़ी दारुनी नंदी हैं। आवे दियो अबकी नंदोई का, बिना अन्हे भेजे नाई रहा जाई। अच्छा सुनो तो और अगवा का कहत ही। सुनत हो? आय? का है? क्या हुआ का बगलिया? अरे तो हमरे घर त टट्टी फराकत का बहाना मारी के बगिया म चलो ना। हाँ, हाँ, बगिया म चलो। ऐसे फोनवा लगाए रहो कनवा के। हाँ, ऐसे कनवा के लगाए रहो, बगिया का लंगिया आओ। हमहू अपने नैहरिया मा बगिया क्वारा हई, बहरा भीतर का बहाना मारी के भौजइयन से। अच्छा, पहुँच गयो? बड़े हाली हो। कैसे गज्जा गज्जा खुश हुआ थी। अब की अन्ना बिना भेजे नाई रहा, चाहे जौन हुए। नाही भला भाई, अरे दादा मजाक ना करो, मजाक ना करो भला भाई, आठ लड़कियन का बाप होइगा, शर्म नाई लागत है। आ भौजी लोग, घरे आई भौजी लोग। अच्छा, और सुना चाहत हो तो सुनाइत है, लेकिन तो सुने के बाद दिल मा राख्यो, अब पूरी बात समझ्यो। अबहीं हम ना आइबे ससुरे। फोनो नाई हैंडिया फ्री करे ही कि हमरे लोग सुनी। अरे जीजी, वह बड़े दूर का चली ही, वह हैंडिया फ्री कइ का भला बतुआई हैं। नंदोई का एको बतिया तो सुनी नाई मिलत है, तनी कहतिया जनाई करे ही दतुला ननदियो। एक ठो हमरे लोग का फोन हुए, मर्दी मर्दा कह दे तो पूरा जवार सुने, इतना तेज सेटिंग मारे रहा था सब है। अच्छा सुन। अच्छा सुनाइत है भला भाई। ओ आयो, आयो ना, हाँ। अरे सावन मा हम नाही जइबै ससुरवा, जइबै ससुरवा, हाँ जइबै ससुरवा, मानब ना, हे मानब ना कौनो बहाना, बलमा नैहर में ना आना। सावन कै दिन है सुहाना, बलमा नैहर में ना आना। ये बाऊ नाई जइहैं असो सावन मारिए ससुरे अपने। अरे जीजी जइहैं कैसा नाई, चुप रहो। सुनो पूरी बतिया पहले, जीजी काव काव कहत ही गाय गाय। अरे जीजी अब की तो जइहैं अनका आछी माछी। का भय हो, नाई सुना चाहत हो गनवा का? हाँ? अच्छा, हाँ तो और सुनो एक टुकवा। बचपन का मिली हैं सखियाँ सहियालरी, सखियाँ सहियालरी, हाँ सखियाँ सहियालरी। अरे बचपन का मिली हैं सखियाँ सहियालरी, याद आवे, हे याद आवे दिल कई मनाना, बलमा नैहर में ना आना। सावन कै दिन है सुहाना, बलमा नैहर में ना आना। कुछ दिना हो, कुछ दिना अकेलई बिताना, बलमा नैहर में ना आना। का कहत हो? अइबो जरूर। अजा भला भाई, 8-10 ठौरा तो खाली हमरे देवरान जेठानी हई, परिवारे को कौन कमी है? बनावत ही खास तुहे मतलब है, रहि लेवे दियो भला भाई। अरे जहली कभी ससुरे मा आटा बाटा नाई भा है, एक्के मा हई देवरान जेठानी, तब तक तो छूट के नैहर मा रहि लेवे दियो। अरे जौने दिना बाँट होई, चली अइबै, अपन अलगट्टे रहा जाई। हो देख रे ललकी दखिनहिया, याने के ससुरिया जब बाँट होई जाई देवरानी जेठानी में, तब ये नैहरे जइहैं दादा। आ जीजी वैसे नंदोई हैं कि इनके बाती मा आई जात हैं, जबरदस्ती आके नाई ले जा पावत हैं। जो तो हमरे लोग चोरी ना सुनित तो ये अपन भेद नाई बतौती। हाँ तो सही कुल नाई कहती कि देवरानी जेठानी के बाँट होई जाई ससुरे मा तब जाबे अकेला रहब मौज से। अच्छा सुनो फाइनल बात कि अइहैं कि नाई आने अन्हे। हाँ हाँ जीजी सुनो। अरे दादा तू करबो अपने मनाए के, नाई मनबो अब की आए, मने चला अइबो आने। का? अबहीं एक ठो और चाही। ई मने आठ आठ लड़के होइगा हैं, अबहीं और तुहे लड़कन चाही भला भाई। अरे दादा, कचवाई रिहा तो आओ बिहान आने और काव कही। ललकी दखिनहिया चोर मुसुक्कनवा आवत है। ठान लिया, फाइनल बात सुन लिया गे। आठ आठ लड़कन लइका नैहरे परी रही हो, नौवाँ पैदा करिहैं। हमरे लोग का कार्य करती नाहीं। अरे जीजी, गजब। धरत हो? अच्छा धरो। I love you. अरे भाग चलो रे, धरत ही फोनवा, I love you बोल दिही। चल, धरत बाटे नंदोई। चलो हो दखिनहा, चलो हो ललका जीजी, नहीं देख लिहैं। आओ दादा। I love you. लागत है तोहरे लोग का फुफ्फा बहुत मोहात है हम्मे, अब जइहिक परी। अरे हाँ, चली जाई, साल भर से अकेला रहे। या मोरी मैया, एतना भतारे का मोह जागा। छुटी जाई नैहर का बाग बगीचा, एतना मौज से घूमत टहरत रहन। अहुई, वनहु के बारे में तो सोचे क है कि नाई? हे सजना तोरे चक्कर में हम परदेसी होई जाब रे, हम परदेसी होई जाब रे। लाओ दादा लोटवा उठाई ली। हाँ, नाई भौजइया कहती लोटवा छोड़ी आई बगिया म। वैसे बहाना मारि के आ रहन बाहरे भीतर का। हे इंतजार के दिन आए, मुलाकात के दिन आए। आने आवे वाला है।